बनतिया है। हाँ, हाँ दीदी, बनवारी बेटवा के शादी तो होइ गए। चला बहिनी, पतुआ होइ गए, तोरा परिवार पूर तो होइ गवा सब। अरे दीदी, पतुआ होइ गए, हमरे बनवारी बेटवा के शादी होइ गए, एसे बड़ी कौन खुशी? हम बहुत ज्यादा खुशी है, जानती है दीदी, आज बहुत खुश है, हमार पतुआ है। अच्छा हाँ, चला, बहुत ज्यादा खुश से ना हुआ, पतुआ हाई बाय तो, कि मार खुशी से झूम उठत बाटू जवन। हमरे घरे पतुआ हाई बा, जानती है? जब से पतुआ हाई बा, यही जान लिया, दिन भर हमसे लड़ती रहत है। कबो ना ना कोई मुँह बंद रहे। जौनी वार से आए, वही वार से एक चटारी लड़ाई करे हमसे। अरे दीदी, उ तुहसे लड़त है कि तू अपनी पतोहिया से लड़त हो? ये दीदी, ई बतावा, का ताली एक्के हाथे बाजत है? दुइनो के बजाए बाजत है, जानती है? जब वो हमसे 24 घंटा लड़ाई करे, तो हम ओकरी ताई फूल उगिलब? हमरा तो कुछ निकसे मुँह से नीक बेकार के ना निकसे। का हुआ 24 घंटा वो लड़त ही, हम सुनत रहबे? इतना हमरे बस का ही नाहीं ना, जानती है? हम यही ताई सुनी त ना अपनी पतोहू के भाई। वाह रे दीदी, लेकिन दीदी हम तो अपनी पतोहू का अपनी बिटिया की नैया प्यार करे बसे। हम अपनी पतोहू का बहुत मायाई थी, जानती है दीदी? ए नीलम, जानती है, पतुआ पतुआ रही है, बिटिया बिटिया रही है। जब वह निहा दिया, पतुआ बिटिया के तरह कह दिए महतारी बाप का जाने माने लागे, तो का करे बिटिया पतुआ में कौनो अंतर रह जाए? बड़ी तू आई बाटू, पतोहू का बिटिया की नैया जाने माने। उ तो अबही ना भाई, तो नाई नो असर यह है, जब पुरान हुए कुछ दिन आए जाए ना, तब तोरे समझ में आए तो पूछब। और खपड़ी चढ़ा लिया नीलम बहिनी, अब काहे खलत बाटे? और हाँ, बहुत बखान करती है, कहाँ बाटी तोर पतोहू? आय? अच्छा, तो तू हमरी पतोह देखबू दीदी? चला हम आपन पतोह देखाई। पतोह ना पाए, पतोह के रूप में बिटिया पाए गए ये दीदी। जानती है, अपने पतोह के हमेशा बिटिया की नैया प्यार करब। कबो बिटिया पतोह में अंतर हुआ ही न दियब कि हाँ, कैसे पतोह हुआ थी, कैसे बिटिया हुआ थी। जानती है दीदी? हाँ, हाँ, चलो देखी तो, तोरे पतोह केतना अच्छा सहूर संस्कार बाय। चला। देखा या दीदी, देख लिया, एक तो हम अपने पतोह को ओढ़े ढकाए नाहीं ना, देख लिया ठिकाने से, नहीं तो काबू दुल्हनिया तो घूंघट काढ़े रहे, देखाई का ना पायन। नमस्ते सासू माँ। अरे वाह, हड्डी जैसा हमार बनवारी, इतनी बढ़िया सुंदर सुशील हट्टी कट्टी मेहरारू कहाँ से मिल गए? अरे दीदी, कवन बात करत तुहू? भले हमार बनवारी बेटवा पातर छीतर बाटे, लेकिन गढ़न सकल सूरत बहुत बढ़िया बा। तबे तो तनी नीक के हमें पतोह मिली बा। ई हमरे बनवारी बेटवा के पसंद है हमार पतोह, जानती है दीदी? अच्छा, हाँ, हाँ, चला, बस बहुत ना बखान करा पतोह का, जानती है? कहा बा, पहले सोनवा त पितरी त मने मने उतरी। पहले सोनवा बाटी, ओके बाद पितरी होई है, त वही लागे मने मन में उतरी जाई है। त देखब केतना तू पतोह के अपने बखानती है, केतना तू पतोह के अपने बिटिया की नैया मानती है, आ तहार पतोह केतना तू अपनी महतारी के दर्जा दियत है। चिंता न कर, मर न गए त जिंदी रहब त देखब सास पतोह के केतना प्यार मोहब्बत बा। जानियो? बड़ी ठमटकी बुढ़िया बाय भाई, हमरी सास के कैसे भड़कावती है। वैसे हमार सास तो बड़ी नीक के बाटी, बोले वाले में बड़ी सीधी साधी जनाती है। मुला ई बुढ़िया न जानी कहाँ से आई बा, बहुत दुष्टी है। ई तो हमरे घरे के न हुए तो जान लिया बहुत बढ़िया बाय, नहीं तो हमार एक पटरी न खाई, चाहे दुनिया के साथे पटरी खाई जाए। ई बुढ़िया वैसे बाय। एके बोलिया बहिने हमें जहर लागत है, आगे चल के त न जानी केतनी जहर लागे बुढ़िया के बोल। है नहीं तो। अरे ए नीलम, तोहार पतोहिया कुछ भुनभुनाती है का जानो? अरे दीदी, हमरी पतोहिया के मुँह ही ना डोलत बाय, तो कहाँ से का भुनभुनाए? तू ही का जानी सुना, तोर कनवा त नाय बाजत बाय। वाह रे दीदी। अच्छा चला ठीक बा, पतोहिया के हमरे आराम करे दिया, चला आओ चली। कुछ समय बाद। जामुन चुअई अंगनैया बीनन चला, जामुन चुअई अंगनैया बीनन चला। सासु मोरी बीने ससुर बिनवावे, सासु मोरी बीने ससुर बिनवावे, सैया मारे सनकारी भीतर चला, सैया मारे सनकारी भीतर चला। जेठ मोर बीने जेठान बिनवावे, जेठ मोर बीने जेठान बिनवावे, सैया मारे सनकारी भीतर चला, सैया मारे सनकारी भीतर चला। ए बनवारी के अम्मा, बनवारी के अम्मा, अरे यार, वैसे तो हम लेट होत ही ड्यूटी जाए का। का बना बा खाना मा? आय बनवारी के अम्मा? अरे बनवारी के बाबूजी, बस चिंता न करा, खाना बनि गा बा। देखा त केतना पकवान बनाए के रखे ही। बस 2 मिनट रुक जा, थोड़ा भाई जरत बा खानवा ना। अब निकाल दिया, जरते बरते कैसे खाबा? किन जा ठंडाई जाए ना, उघार के रखे ही। तभी रहे लागे निकाल के लाई खा। जानता है जी? अच्छा, त पतुआ हाय गा घर मा, त एके मतलब ई थोड़ो बा कि अपनी मेहरारू से प्यारे करब बंद कइ दी। जैसे पहिले हम अपनी मेहरारू से प्यार करत रहे, वैसे अबो प्यार करब। जानती है? हाँ। काली काली जुल्फें, तेरा होठ है मधुशाला, तेरी काली काली जुल्फें, तेरा होठ है मधुशाला, ए मेरी जान तुझको चाहता हूँ दिल से, ए मेरी जान तुझको चाहता हूँ दिल से, चाहता हूँ दिल से, चाहता रहूंगा। ए जी, का तू बुढ़ापी में बउरात बाट्या? देखत घर में बेटा पतुआ सब केहू बाय, तोरे कुछ शरम लिहाज बाय कि नाय? अब केहू देख ले त का कहे कि पतुआ हाय गे, जवान बेटा, इनके सबके रोमांस हरदम शुरू रहत है। अरे तो यार, होइहैं बेटा पतुआ अपनी जगह बाटे, हमहू तू अपनी जगह पर हवा जे, का दिक्कत बाय? पतुआ हाय गे त का हमार तोहार प्यार मोहब्बत कम होई जाए? हमार तोहार प्यार मोहब्बत वैसन बरकरार रही जैसे पहिले रही। जानती है नीलम? लावा कुछ बोल दी नहीं बुढ़ऊ हमार, बूढ़ा का काव काव कहे बैठे कौनो पता नाई ना, काहे से के हंसाई तो भाई रोमांटिक सीन शुरू बाय ना। आ देखा दुलहिन आइन गई, तुसे कहा तन के बके हो पहुँच जाए, बोला तू कहा सुना ना मानते है मनई के। अरे यार, जात ही चला जा, हमें लागत पतोहिया कुछ सुनबे ना आवे हमार तोहार बोलिए, उ तो भाई की आवत ही है। वैसे अम्मा, बाबूजी तो कहत ठीके रहे, जौन बतिया कहत रहे गलत नाय कहत रहे। जानती है अम्मा? अरे पतोहू, का कहत रहे तोरे बाबूजी? बतावा तो, हम तो नाय सुन का कहत रहे तोहर बाबूजी। अरे उहे अम्मा, अब का हम आइ गए तो बाबूजी तुसे प्यारे करब बंद कइ दिए? ई गलत बात ही है अम्मा। अधत, चुप बदमाश कहूँ के। हाँ, सब दिन हमसे प्यारे मोहब्बत करिहैं तोहरे बाबूजी का। अरे सासू अम्मा, मेहरारू अपने मनसेधू से का चाहत ही? इहे तो चाहत ही कि हमार मनसेधू सारी जिंदगी हमसे प्यार मोहब्बत करे, हमसे प्यार से बोले, प्यार से बतलाए, हमरे लगे उठे बैठे, हर एक कमी हमार पूर करे। इहे तो हर एक मेहरारू चाहत ही अपने आदमी से। ये सासू अम्मा, वैसे तो तू बहुत किस्मत वाली बाटू कि जौन बाबू जैसा पति पाए बाटी, इतना तुहे चाहत है बाबूजी, इतना तुहे मानत जानत है। हाँ, हाँ दुलहिन, ई तो है, तोहार बाबूजी हमसे बहुत प्यार करत है। ए अम्मा, वैसे तोहार शादी भए केतना साल होइगा? हाँ अम्मा? रे दुलहिन, हमार शादी भए 30 साल होइगा, जानती है पतोहू? और शादी के एक साल बाद हमरी गोद में हमार बनवारी बेटवा आइ गए है। ये पतोहू। उ तो होबे करे अम्मा, कहा बाय हलवा गरमे अच्छा लागत, ठंडा नाय। अरे पतोहू, तू केतना हमसे हंसी मस्करी करत, केतना मजाक करत हू। तू ना सोचतू कि हम तोहार सास होई। आय पतोहू। ये अम्मा, उहे निहा दिया है, हमरे नंदिया त नाय ना, वही से हंसी मस्करी करी। कहा बाय खरे से मिताई करी, त चरे कहाँ जाई? बतावा अम्मा। हमार सासू अम्मा ना आहिउ, जान लिया तू हमारी अम्मा आहिउ, हमार सखी आहिउ, हमार नंदी आहिउ, तू ही हमार सब कुछ आहिउ। अम्मा, जब मन कहे तुहका हम अम्मा कह के बुलाउब, जब मन कहे तुहका सखी कह के बुलाउब, जब मन कहे हमार हंसी मस्करी करब। ये अम्मा, जानती है? वाह रे पतोहू, हम देखी ता गाँव में सबके पतुआ आवती हैं, दुइयो महीना छइयो दिन ना बीतत है, लड़ाई करती हैं, झगड़ा करती हैं, चली जाती हैं अपने नैहरे कूद के। से यही सब देख देख हमरे बड़ी डर लागत रही है पतोहू कि हमरा पतुआ आए, हमरा वैसे लड़ाई झगड़ा करे, भाग जाए रहे ना। मुला दुलहिन, हम सोचे रहे हमार पतुआ केतनो खराब रहे, लेकिन हम ओका अपनी बिटिया की नाई मानब जानब, जाना हमार बिटिया हुए। तो ये पतोहू, जैसे सोचे रहन वैसे तू हमका मिल गयू। जानती है दुलहिन, तू हमार पतुआ नाई, तू हमार बिटिया यहू। लेकिन तू तो पतोहू साक्षात लक्ष्मी मिल गई बाटू हमका। यही महीने 15 दिन में यस हमसे घुल मिल गयू। हमें तो लगबे नहीं करत कि तू हमार पतुआ आयु। ऐसे लागत कि जैसे हमार कोनो सखी सहेली हुआ। इतना बढ़िया तू हमसे बोलत हू, बतलात हू, न शर्मा, न कुछु, न कुछु। दिन भर हमहिन में लाग रहा तू दुलहिन तू। जी, एक ही बात कही बाबू, अम्मा तो लागत जैसे दू जने एकदम लव मैरिज शादी किहे रहे। इतना प्यार करत है बाबूजी अम्मा से कि हम तुसे का बताई, जानता है? हाँ यार, उ तो हइये यार, बाबूजी और अम्मा एक दूसरे से बहुत प्यार करत है, जानती है? हाँ। ओहो, अच्छा एक बात बतावा हमें, जब बगीचा में इतनी हरियाली रही तो काहे एक फूल खिला, दुई ठी काहे ना खिला जी? अच्छा अच्छा, हम समझ गए तू का कहा चाहती है। वो का है ना यार, अम्मा जी के अंदर कुछ प्रॉब्लम है, जानती है? हाँ, जानती है, हमरे पैदा भए के बाद में अम्मा और बाबूजी बहुत ट्राई किहिन, बहुत कोशिश किहिन, एक अच्छे अच्छे डॉक्टर का देखाइन, अच्छे अच्छे जगह से दवाई कराइन, लेकिन कहूँ से ना बात बनी ही कि कहूँ से बात बनी हुए। वो दू जने अब का करें, जो कुल से सब कुछ कराए के हल होइ गए, तो सोच लेन कि हमरे किस्मत में भगवान एक्कै औलाद लिखे हैं। का करी दुनिया में, का करी लइके भंछी, अब हमें भगवान एक ठी दइ देहे हैं, ये इतना जान लिया बहुत है। यही के लंबी उम्र कइ दिए, यही के भगवान अच्छे से जिया जोगाई दिए, बहुत बढ़िया बाय। तो हमहिन से अम्मा के बोध होइगा। अच्छा, ई बात यहाँ है। ए जी, हमरा तो कौनो ख्वाहिश हुअत है। ई बतावा, आज हमरे एक आध ठी ननद हुअत है, नहीं हमरे एक आध ठी देवर हुअत है, तो हमहू के साथे हंसी मस्करी मस्ती करित कि ना करित? ई बतावा, अब हम अकेले घर में का करी? अच्छा चला ठीक बा पूनम, अम्मा बाटी, उन्हीं के साथे हंसा बोला करा, उन्हीं के लगे उठा बैठा करा, उन्हीं के साथे रहा करा, जानती है? हाँ, हम जात ही ड्यूटी, अच्छा, हाँ, दियर होती है हमारी ड्यूटी जाए का, ठीक है? ए जी, अब तू ही बतावा, हम का करी, का न करी? हमरा तो कुछ समझ में ना आवत बा, जानता है? अगर गाँव वालन का पता चल जाए कि हम गर्भवती हई, पेट से हई, तो मनई हमका का कहे, का ना कहे, बतावा। और जानता है जी, हमरे साथे साथे पूनम दुलहिन के अब अनुआरी बेटवा के जियब मुहाल कइ दइहैं गाँव का मनई। ये जी, कौनो उपाय करा, हम का करी, का न करी, हमरा तो कुछ समझ में ना आवत बा कि हम आपन मुँह कहाँ छुपाई। अरे यार, तू चिंता ना करा। अब का बताई, भगवान अजीब खेल खेले हैं हमरे तोहरे साथे, जानती है? हाँ, जब तो हमें तुहें लड़का के जरूरत रही तो भगवान ना सुने हैं। कितना कितना काव काव कीन गवा, दर दवाई कीन गवा, मान मानता मान डारा गवा, कुछू नाय भवा। अब बेटवा का बियाह कई दिन का पतुआ हाई गए, कुछ दिन में नाता नतरुआ होई जइहैं। अब बतावा, बुढ़ौती में गेदहरा पैदा होइहैं, तोहरे तो मनई का कहे, हमका मनई का कहे। बहुत दिमकवा टेंशन में बा यार, हम अब का करी नीलम। हे जी, जवन तुहका करे के होए, बहुत जल्दी करा। अगर नहीं तो गाँव में केहू के पता चली जाए, केहू के काने भनक चली गए कि हम माई बने वाली है, तो बहुत बड़ा अनर्थ होइ जाए, जानता हो? अच्छा चला ठीक बा, हम फोन रखी ता जाना। हाँ चला ठीक बा, रखा, हम सोच के बतावत ही का करे के बा। अम्मा, ये अम्मा। का बा पतोहू, बतावा। अरे अम्मा, काहे इतना तू परेशान लागतिया? तोरे चेहरे पे कौनो रौनक ना है ना, बहुत तू दुखी लागतिया अम्मा। अरे नाही पतोहू, कुछ हमें भा नाई ना। ये हमार मुड़वा थोड़ा टनकत है ना, यही टाइम मना मारे बैठी यही। ये पतोहू। अरे सासू अम्मा, तू काहे हमसे झूठ बोलत हू? हम सब सुन ले है यही। ये सासू अम्मा, जानती है? अब अम्मा, तू कवन इतना बड़ा गलत काम कइ देहे बाटू? कवन अपराध कइ देहे बाटू? वो जौन तू इतना दुखी बाटू। आय अम्मा। अरे पूनम दुलहिन, हमें माफ कइ दिया बहिनी। बनवारी बेटवा भए, तब से हमरे लड़िका एक्कौ नाय भए। न जानी केतनी दवाई दरमत सब कुछ कराए डारेन, मुला हमरे गेदहरा नाय भए। आज हमरे बुढ़ापी में जौन मनई कहत अकलंक आए लागत है हमरे ऊपर, तब आज भगवान हमें लड़िका दियत बाटे, नहीं तो कवन जरूरी रहा हमरे गेदहरा हुअत। केतने केतने डॉक्टर का बड़े से बड़े हॉस्पिटल में देखाए गए, सब यह कहे कि तू दोबारा माई नहीं बन सकतू, तू दोबारा माई नहीं बन सकतू। हमरे समझ में ना आवत कि अब हमरे कैसे लड़िका बाटे। हमें तो बड़ी लाज लागत है कहिन में। अरे अम्मा, तू काहे परेशान है? भगवान का माया आए, अब भगवान के माया केहू जान सकत का करैया है, के के ऊपर का कब कोप गए, कौनो पता नाहीं ना। ये अम्मा, जब शौक से भगवान दियत है, तो तुहे लियम कौन परेशानी बा? आय अम्मा, तू इतना मार परेशानी या दुखी है। ये पतोहू, बिटिया हमारी बच्चा नाहीं चाही, एका तो हमें हर हाल में गिरावे के बा, जानती है पतोहू। हे भगवान, ई का कहतिया है अम्मा? आखिर तू काहे का गिरउबू बच्चा? आय अम्मा? अरे पतोहू, तोहार दिल जवन बा ना, उ बहुत बड़ा बा। यही तू ये खानी सोचतिया हमरे बारे में, नहीं तो तू सोचतू ना या पतोहू। अगर जानतिया पतोहू, गाँव में केहू के काने पड़ गए, तो यही जान लिया पतोहू, तोहार जियब दुश्वार कइ देइहैं कुल घरे। या दुलहिन। ए पतोहू, बिहाने हम चला, हमें लेके डॉक्टर के लगे, कौनो न कौनो डॉक्टर उपाय जरूर लगइहैं। जानती है दुलहिन? ठीक है अम्मा, जब तुहरी है मर्जी बा, तो चला, हम चले के ताईं तैयार है तुम्हें डॉक्टर खिया। जानती है अम्मा? देखिए पूनम जी, हम आपके सासू माँ का पूरा चेकअप कर ली हूँ, उसके बाद मैं इनका बच्चा नहीं खराब कर सकती हूँ, ठीक है? लेकिन डॉक्टराइन साहब, काहे, काहे ना हमार बच्चा खराब कर सकतू? हाँ डॉक्टराइन साहब। का है ना माता जी, आपके शरीर बहुत कमजोरिया है, अगर आपके बच्चा हम खराब कर दिया तो हो सकत है आपका शरीर जौन है झेल ना सके। यही की वजह से हम टेस्ट कर लेहन, पूरा चेकअप कर देहन, कुछ दवाई दे दीत है। आप अपन बच्चा सही सलामत इस दुनिया में लाओ और बच्चा खराब करे कोशिश जिन करा, ठीक है? अरे डॉक्टराइन साहब, अगर हम मर जाब तो हमें कौनो गति गम नाई ना, मुला हमें लड़िका ही नाई चाही डॉक्टराइन साहब, कौनो उपाय लगावा, हमें गेदहरा नाई चाही। देखा माता जी, कुछ समझे कोशिश करा, हमार बात समझा। अब का करबू, भगवान इतने खुशी से तुम्हें देहे बाटे तो ओका लिया और खराब जिन करा, जानती है माता जी। ए सासू अम्मा, अगर तू यह बच्चा का दुनिया में ना ला सकतू, तो एक बारी हमरे कहे से सासू अम्मा, वह बच्चा का दुनिया में लावा, ओके बाद माई के अधिकार हम दियब ओका, हम ओका पाल पोस के बड़ा करबे, ओके माई हम बनबे, जानती है सासू अम्मा? लेकिन रोवा जिन तू, ए अम्मा, हमार बात माना, हम तोरे साथे ही, तू काहे परेशान है अम्मा? दिन लइका का हम आपन नाम दियब, उ हमें आपन माई समझे, तो दुनिया हमें यह समझे कि हाँ, हमारे लड़का आटे। जानती है अम्मा, तू परेशान ना हुआ, हम पालब पोसब, हम ओका आपन नाम दियब। भौजाई तो वैसे माई समान हुआ थी, तो ए अम्मा, हम यह बच्चा के माई बन के देखाउब, तू चिंता ना करा अम्मा। तो केहू के पता हुए दिया कि बच्चा हमार आए कि तोहारे आए, केहू ना जान सके, बस सब केहू यह जाने कि हमार बच्चा आटे। जानती है अम्मा? ये दुलहिन, जब तू इतना जिद करती है बहिनी, तो चला ठीक बाय, लेकिन अब हमारी इज्जत तोहरे न हाथे में बाय बहिनी। ये पतोहू। शादी के एक साल बाद। अरे नीलम बहिनी, तू ऐसा रजाई ओढ़ के हरदम काहे लेटी रहत हू? का भवा बहिनी तुहैं? तबीयत ना सही रहत है तोहार? अरे दीदी, उ का है ना, हमार तबीयत बहुत ज्यादा ही खराबी है, हमसे उठा ना जात बा ये दीदी, यही ताईं हम पहुड़ी यही, जानती है दीदी। अच्छा चला ठीक बा नीलम बहिनी, तू लेटी रहा, आराम करा। या बहिनी, जानती है, हम तो ये पूछे आई रहन कि पूनम पतोहू के कहिया गोद भराई के रसम करइया बाटू? आए बहिनी नीलम। अरे सासू अम्मा, हमरे सासू अम्मा तो कहतिन रही कि गोद भराई के रसम अगले महीना में कइ दीन जाए, जानती है? अब 20 तारीख का दिन हम धई दीत है, अगले महीना में 20 तारीख का हमार गोद भराई के रसम बाय, जानती है सासू अम्मा? अच्छा, वाह पतोहू, गोद भराई के दिन तारीख के सब डेट धई उठी, और हमें कुछ पता ही नहीं। हियाँ पूछे ना आई होइत तो हमें पता ही ना चलत कि कहिया तोहर गोद भराई बाय। वाह है पतोहू। अरे सासू अम्मा, उ का है ना, तुम्हें बतावे न वाली रहन, हम कहन बताए देब बिहान परो मा, लेकिन तू आप खुदे आइ गए हमरे घरे तो हम कहे यही बताए दी, का करेगा तोरे घरे जाई। अम्मा के जानती है तबीयत खराब रहत है, और हम इधर उधर चल बैठ ना पाई तो मुसीबत यह है ना। अच्छा ये दुलहिन, फिर हम जात ही अपने घरे आए, अपन तनिका ख्याल रखियो बहिनी। जानती है, हमार नाती नातिन जे केहू आवे, बढ़िया से दुनिया में आवे, बढ़िया अच्छी तरह से भगवान नीके नीके तुम्हें पार करें। जानती है पतोहू? हाँ सासू अम्मा, काहे नहीं, तोहार सबके आशीर्वाद रहे तो तोहार नात या नातिन जी केहू होइहैं, सुरक्षित अइहैं। ये सासू अम्मा। अरे दुलहिन, तू काहे कह दुहू बहिनी कि गोद भराई के दिन 20 तारीख का धई उठा बाय, और गोद भराई हुए, आय पतोहू, अब बतावा, ये उमर में हमार गोद भराई हुए, अबहीं तक का तो माना केहू नाहीं जानित, लेकिन अब तो सबही जानिन जे गोद भराई के रसम हुए तो। आय पतोहू, हमार तो इहे मन कहत बाय कि जाई हम कहूँ कुआँ इंदारा लइ ली, मुला हम ई गोद भराई ना आपन करी। हमरे बड़ी शर्म महसूस होती है, अब हम का करी का न करी। अरे सासू माँ, तू चिंता ना करा, जानती है हमरे पास सब काहे का उपाय बा। ये सासू अम्मा, तू परेशान जिन हुआ, जैसे अबहीं तक का तुहें बचाए लाइन केहू ना जान पाए, वैसे अबहीं तुहें केहू ना जान पाए। जानती है सासू अम्मा, अबहीं तक का तो हम तकिया लगाए रहन अपने पेटे में, हमें सब केहू जानिस कि हम जौन गर्भवती ही, तू नहीं, तो अबहीं तुहें केहू न जाने कि तू गर्भवती बाटू कि हम। ये सासू अम्मा, अगर हम उनसे ना कहित कि हमार गोद भराई 20 तारीख का होती है, तो उनके सबके शक पैदा होइ जात। जानती है सासू अम्मा, यही के ताई हम कहेन हमरे गोद भराई के दिन 20 तारीख का धइ उठा बा, 20 तारीख का हमार गोद भराई बाटे। जानती है? चला ठीक बा पतोहू, हमें तोह पर भरोसा बा बहुत, जौन करबू सब अच्छा करबू ये दुलहिन। चला ठीक बा अम्मा, तू चिंता न करा, जब तू जानती है कि हम जौन करबे सब अच्छा करबे तो हम अच्छा ही करबे। ये सासू अम्मा, तू परेशान जिन हुआ, तू चिंता जिन करा ये दुलहिन, भले नीलम तोहार सास नाई ना तब का भवा, लेकिन हम सबही अही पतोहू, तोहार धूमधाम से हम गोद भराई के रसम पार करबे, जानती है पतोहू? ये तोहार सासू माँ अस्पताल से उनका डॉक्टर छुट्टी दइहें, जल्दी घरे अइहें। हमहू तो तोहार सासिन जैसे अही। ये दुलहिन, तू परेशान ना हुआ। चला अब गोद भराई के रसम शुरू कीन जाए, बढ़िया धूमधाम से दुलहिन के गोद भराई के रसम कीन जाए। अरे नीलम बहिनी, तू तो कहो हम अस्पताल में हारती अही, अब कैसे तू हियाँ आए गोद भराई के रसम करती है? आय नीलम, हे भगवान, यही जगह पे बैठे के पतोहू का चाही, और तू कैसे बैठ गयू? आय बहिनी, आई तोहार पेटवा कहाँ के जात बा इतना उमड़ के? ये नीलम। अरे दीदी, का बताई हम तुसे? ये सासू अम्मा, अब तू कुछ जिन कहा, जब सबही जानिन गए बाटी, तब हम कहबे। हम ना गर्भवती, गर्भवती हमार सासू अम्मा बाटी, जानती है? अरे बेशरम मेहरारू, कम से कम अपने पतुआ बेटवा के तो मुँह देख ले हुआ तू। ये बुढ़ापे में जौन लड़का पैदा करती है, हत तेरी की भला हुए। अपना तो नौटंकी करबे भऊ नखड़ा, दुनिया भर के नखड़ा हमहू से करवाए लिहू तू। का कही अब हम तुहसे, तुहका। हे भगवान, हमार सासू अम्मा इतना गलत का कह देहे बाटी, तोर सबही हमरे अम्मा के ऊपर खपा बाटू। आय? आखिर हमार सासू अम्मा गर्भवती तो बाटी, और तो कुछ कहे नाई ना। अब बतावा, मान तई उनके शादी जल्दी होई गए, बेटवा होई गवा, पतुआ आई गए, तो पतुआ आई गए तो ई ना होता कि वो संन्यास ले लिए एकदम से, कंठी माला ले लिए जपे बैठ के, कौनो मतलब नाई ना कौनो चीज से। जानती है, तोरे सबके ई घटिया सोच की वजह से हमार सासू अम्मा अपन जान दिए जात रही, समझू? ऐ सारा ढोंग करे का हम ही अपने सासू अम्मा से कहन, तबे हमार सासू अम्मा ही पूरा ढोंग रचाई तोरे सबके सामने, जानती है? नहीं तो हमार सासू अम्मा ई ढोंग रचावे वाली मकई नाई रही, ताकि तोरे सबही चैन से रह सका। हमरे सासू अम्मा हमका चैन से रह दिया, यही की वजह से, जानती हू। लेकिन चला, बहुत बढ़िया बा, सच सबके सामने तब आइगा, नहीं तो यहाँ एक झूठ हम कब तक ढोवत रहित, बतावा। हमार सासू अम्मा कौनो गलत काम ना कहे बाटी, जानती है सब जनी। और रही बात, चाहे हमरे ननद हुए, चाहे हमार देवर हुए, ओका हम अपनाउब, हम अपने महतारी के दर्जा देब, जानती है, वो हमार बच्चा रहे। हम अपने अम्मा जी के लड़का का पाल पोस के बड़ा करबे, माई के दर्जा हम दियब ओका, जानती है। अगर तुम्हें सबका एक गोद भराई के रसम में जेका जेका शामिल हुए के हुए हुए और जेका ना हुए के हुए, हमरे दरवाजे से जा सकत है बड़े प्यार से, हम केहू कहब ना, जानती है सब जनी कि हमरे दरवाजे केहू जनी जबरदस्ती रहा। अरे नीलम बहिन, तू एकदम सच कहत रहू, तोहरे एक नाय दुई लड़िका हैं। जानती है नीलम, ई तोहार पतुआ है ना, जाना तोहार बिटिया आए बहिनी, पतुआ के रूप में बिटिया पाए बाटू। तोहार पतुआ तो साक्षात लक्ष्मी बाय। देखा त बहिनी, तोहरी ताई, तोहरी वार से हमरे सबके सामने कैसे खड़ी होइ गए तोहार पतुआ लड़े के ताई। तोहरे यह पतोहू के रहते हुए तुहका कौनो दिक्कत, कौनो परेशानी होइन का ना कबो जिंदगी में। वैसे अम्मा जी, दुई ना तीन, तीसरका तो आवे वाला बाय, का दिक्कत बाय? चला अब अपने सासू अम्मा के धूमधाम से गोद धराई वाली रस्म मनाओ बस, और कुछ नहीं। हँसई खेलई हो मोरा ढुनमुन ललनवा, हँसई खेलई हो मोरा ढुनमुन ललनवा, हँसत खेलत गए दादी जी के कोरावा, हँसत खेलत गए दादी जी के कोरावा, चुमई चटई हो मोरा ढुनमुन ललनवा, चुमई चटई हो मोरा ढुनमुन ललनवा। हँसई खेलई हो मोरा ढुनमुन ललनवा, हँसई खेलई हो मोरा ढुनमुन ललनवा, हँसत खेलत गए दादी जी के कोरावा, हँसत खेलत गए दादी जी के कोरावा, दादी जी के कोरावा। जियई जगई हो मोरा ढुनमुन ललनवा, जियई जगई हो मोरा ढुनमुन ललनवा, हँसत खेलत गए बुआ जी के कोरावा, हँसत खेलत गए बुआ जी के कोरावा। चुमई चटई हो मोरा ढुनमुन ललनवा, चुमई चटई हो मोरा ढुनमुन ललनवा। हाँ तो ये बहिनी भैया हरई, हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लगा, कमेंट में जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवत हो तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।